हाँ, हाँ, ये हबे की, ये हबे की। आगे ले जा। दोस्तों, राजा राम घर आई है। राजा राम घर ये भैया? हाँ, हाँ? हाँ। अरे राम, बैठ, बैठ। ये भैया। यो पानी लेके आवे। बैठो। कहत रहे, एक ही लड़किया आई यही देखे के, बताए रहे कुछ लोग कि राजा राम के लड़किया बा का? अच्छा, अच्छा। पानी वानी लेके आओ। कहाँ बा भैया लड़को? बाटी यहीं है। बोला उतर देख ले, पानी पियत रहा। आओ तो। ला भैया, पनिया पिया। ले। वाह। लड़कियों बोलवावा। लड़कियों है नहीं। भैया। लड़कियों भैया, ये देख ले। हो लड़कवा कुछ सनकी टाइप का। सनकी ना, बताया ना जो अभी। अरे हम कहें गोरो को, दूसरों को करिए। उन चेहरवा पे से लागत है, से लोग लेवे के का, निकाल दे। मत देखो। पूछ ले गया है। क्या चीज हुआ यार, पूछ ले। हाँ, पढ़ाई लिखाई वाला तो कुछ पूछ ले। हाँ, पूछ ले। भाई साहब को बुलवा ले। लड़को बोलवावा रच के। ठीक है। कमलेश, ए कमलेश। एक पैंटो मोरे रहा था एकदम। बोला का भैया? हाँ, आओ बैठे रहो। बैठे रहो, बैठे रहो, बैठे रहो। भैया। का नाम भैया तोहार? हमार नाम कमलेश है। अच्छा, अच्छा। भैया, गाँव का नाम तोहरे? गउँवा तो झरोखनपुर, झरोखनपुर कहत हैं। ननियाउर कहाँ तोहार? हमार ननियाउर बा है तिलरा के आगे। तिलरा। तिलरा बा, एकरे बाद तिलरा के आगे जौन बा गाँव परत है, वही है। तो बाबू का नाम तोहरे? बाबू के नाम है झगड़ू, झगड़ू। तो ये स्कूल देखे है, पढ़े जात है? हाँ, वह नवई में एक दाँय जौन बा है, गए रहे, तो मास्टर साहब निकाल देहे रहे, कहन जा तू पढ़ न पउबे, तो बाबू हमरे फेर से ले गए, कहन बहुत कहन सुने तब वो कहाँ आवा कराई, तो नवई वही निकल गए है। अच्छा, नवई पास हो गया। हाँ, हाँ। चला, ठीक। नवई से निकाल कर पास होई तो। ठीक भैया, जा, जा। ठीक। चल जाए। स्थिति जन ठीक ना है। बात ना है, स्थिति ठीक। लड़किया जौन सनकी। सनकी एकदम लागत है। और अखिए से चढ़ी वैसे रोज सजमक लेता है दू पैर। बियाह कइ देबा, जिंदगी भर रोवे के पड़ी। जिंदगी भर रोवे पड़े भैया, और लिया बिटी बहन घरे किया पड़े। जाए देता, सबसे दूसर देख लेते। अच्छा, अब का करबो, चल, चल जाए, चल। चलिए राजा राम भैया। चला बताओ तो एक हफ्ता में। हाँ, खुश रहो। हाँ, ठीक है। कहो भैया। हाँ। आए रहे, कुछ कहन है? कहें एक दो हफ्ता में आएंगे। अच्छा। फोन से बात करेंगे। अच्छा। लेकिन रच के अच्छा से रहा करें, पगड़ी उगड़ी छोड़ दें। और गांव के नाम का बताई दे रहा है, जो ना वो समझ पाए। अपने गांव के नाम पूछे रहन ने। अब का करी, जौन दिमागवा काम केहे सुहे त बताए। नाही, पगड़ी उगड़ी छोड़ के अच्छा से शर्ट पैंट पहन लेवा करे, ज्यादा घामे उमे में घूमा मत। तो हमें पता ही नहीं रहा। नाही, तो अब एक आध दू जने और रहिए, सेटिंग देखत बाटी तोहार। अच्छा। हाँ, और गुटखा उटखा कम खाया। चला ठीक बा। हाँ, अब बराते फराते कम जाओ कर, पिए कम अब। चला ठीक, कुल छोड़ देब राजू। हाँ, मैं बियाह करे के बस। हाँ, होइ जाए तोहार बियाह। ठीक, हम कुल छोड़ देत ही। हाँ। हमरे भैया जान गए कि हम पीत है। कहो राम को भैया हमें सवाचत हैं कि थोड़ा से कम पिया करा, गुटखा उटखा कम खावा करा। के आई कुल बताए बा है। एका तो हमें पता लगावे के पड़े कि के अइसन व्यक्ति आ जौन गोपनीय बात बताए दे बा। कौन उपाय करी, कैसे पता लगाई? सरे हमार बियाह बिगाड़ देत हैं। कहो राम को बियाह तक जान गए, भैया तो जानबे के हैं, वो सभे जान गए, अगुओ जानेस, देखुआरो जान गए कि हम थोड़ा बहुत ले लेत है। एका त हम पता लगाए के छोड़ब, हर हाल में पता लगाब के आ। चली पहले अखंड से मिली ते, हमें शंका नहीं को पर लागत। अरे अखंड भाईवा। हाँ भाई। का करता है, यहाँ आवा। यही साफ सफाई करत है। आवा बैठा। अरे मोरी माई रे, एके तोसे बात पूछूं यार। हाँ, पूछे। यार, कलिया हमरे यहाँ रिश्तेदार आए रहे। हाँ। रिश्तेदार का, अगुआ रहे। हाँ। और अगुआ के संगा उनके जौन बा लड़की बपवा रहा आए रहा। हाँ, हाँ। तो देखे बदे। हाँ। तो देखेन ताकेन, हाँ। पता ना का का भइकरस बतियानेन, हाँ। और बतियाए के बाद उठ उठ चला जात गए सबे। हाँ। तो भइकरस हम पूछे लगे, तो कहे कि जौन बा है कि ज्यादा कुछ ना बताएं, भइकरा हमरे डांटे लगेन यार। हाँ। कहे है देखा तू गुटखा उटखा कम खावा करा, हाँ। और पिया उआ जिन करा करा, हाँ। और ये कुल डांटेन बहुत। तो हमरे सारा चटकना लग हो, हाँ। कि अइसन के व्यक्ति बा, बड़ा गोपनीय बात को जौन बा बताए दे। अच्छा भैया त जनबे के हैं, हाँ। वो सभे जान गए राजू, अगुओ लोगे और देखुआरो लोगे जान गए। बतावा, और फोन वही ओर से के हैं। हाँ। यहाँ तो बहुत लंबे लंबे हाँकेन सभे। हाँ। कहाँ लड़किया लाखों में एक बा, हाँ। गुलरी के फूल बा लड़किया। हाँ। लेकिन तीसरे या चौथे दिन फोन केहेन सभे, हाँ। तो कहें कि यार सदिया न कई पाउब तोहरे ही। अरे हो, कुल तो ठीक ठाक बा है, लेकिन वह लड़कवा सझवा के पी लेत है। चला हालांकि पियस पियस, लेकिन लड़कवा नाटा बा, फिर क्या लड़कवा करिया बा। हाँ। बताओ तोहई भाई, एका कुल कहे का जरूरत रहे? पूछा सदिया करता चाहे जिन करता, हाँ। लेकिन ई जौन बा पियला घोषित कइ देहे, हाँ। और नाटा कहि देहे, बतावा करिया कहि देहे, ई कुल कहे का जरूरत रहे? तो एक बात हमरे ई नाहीं समझ में आवत है कि के रहा यार, इतनी गोपनीय बात, इतनी रहस्यमयी बात, इतनी छुपी छुपाई बतिया के वो बताएस, हमरे नाहीं समझ में आवत है। अच्छा भाई, जौन दो जना रहन का बगैचवा हमका मिला रहे। बगैचवा मिला रहे? हाँ। मोट मोट रहे? हाँ। मुड़वा में बरवा नाइन रहे ना? हाँ। का कहत रहे, का कुछ? हमसे वही पूछत रहा, राजा राम के घर कौने ओर बा? हम कहा अगवा जाए के लेफ्ट मार लिहे, वही है। अच्छा। हाँ। और कुछ ना बताए रहा? ना यार, कुछ ना बताए रहे। हमें शंका तोहरे ऊपर लागत हो, तोहई बताए होगा, काहे से तुम्हार पक्का संगी है, हल्का फुल्का लेत सिर्फ तोहई जानत, गुटखा खाए तोहई जानत, बताए रहा ना? हम कहाँ बताए रहे राजू, ये कुल हम ना बताए रहे इनसे सबसे। अच्छा भाई, बतावा, सही सही बता, ई मानव धर्म कसम खाई बताया, जाना हमसे छुपाया जिन, सही सही बताओ, और कुछ ना बताए रहा? अरे यार, गलती से निकल ही गए रहा, बताई दे, हल्का फुल्का लइ लेत है। और का बताए रहा? और बताए रहे, लड़के बराते बराते हम जाके हल्का फुल्का लइ लेत है। गुटको बताए रहा? मुँहना से निकल गया रहा गुटको, हाँ। ई बतावा, तोहार बियाह नाय होत त हमरो कर देबे तू? ए भाई। तोहे हम पक्का जिगरी दोस्त समझत रहे, लेकिन दोस्त दोस्त ना रहा, और हमरे साथे तू घात किहे। हम कौन घात कह दे? काहे का घात किहे तू? काहे का घात किहे? ई बताओ, तोहरे आज हम, तू हमार सही है, ससुर, तू हमार सही है। तू काहे का बता, हमार बियाह कर दे, हम बियाह बिगड़ा, पहले एका बतावा। अरे मेरी माई रे, हमार तो बियाह बिगाड़त है। हम बियाह ना बिगाड़त है। बियाह है, गुटखा खाई थे। हम ये कुल ना कह रहे, समझे? हमसे पूछे। अबहीं का अंतवा में तोहई बताए ना। रुको, तोहई आज अंतवा में तोहई बताए रहा ना। अरे भाई, अरे भाई, अंतवा में तोहई बताए रहा ना, अबहीं बताए ना कि बियाहवा बिगाड़त है तू, तू बियाह बिगाड़बा। पूछे तब बताए, तोहार ना है तो हमारा हो देबा तू, तू बियाह बिगाड़त है तू, तोहका हम देख लेब। अबे तना तोहरा न होइ देब, आवा तू कइल बियाह।